हेलो भैया बहिनी लोग, आज के वीडियो बहुत ही मजेदार बा। शुरू से लेके अंत तक देखबा तब भी मजा मिले वीडियो के। और हाँ भैया बहिनी लोग, एकरे पहिले ई जवन नीचे सफेद सफेद बटन देखात बा, एका दबाई के करिया कइ देत जा। हेलो, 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 आज हम एक शायरी और गाना सुनाने जा रहे हैं। तो सबसे पहले शायरी स्टार्ट होता है। ए दोस्त, हर खुशी तेरे तरफ मोड़ दूं। वाह वाह चाचा, वाह वाह। कि ए दोस्त, हर खुशी तेरे तरफ मोड़ दूं, चांद तारे तक तेरे लिए तोड़ दूं, इतना काफी है या दो चार झूठ और बोल दूं? अरे वाह वाह चाचा, मजा आएगा मजा। अब गाना शुरू होने जा रहा है। तेरी आंखें हैं मधुशाला, इस पे शायर लिखूं या गजल कहूं, ओ तेरे ओंठ हैं सुर्ख गुलाबे। ये करे, अरे भगवती कटऊ, आज हम तोहार सब बनमनसी बिगाड़ दियब। ले, ले, ले और ले भी। ले, ले। अरे मटकी, उठी जा, उठी जा।